अब ऐसे इतनो बड़े बड़े आंखें फाड़ फाड़ के काहे को देख रही है, हाँ? अब जल्दी से जाके सब्जी बना लियो, बहुत जोरों की भूख लग रही है मोए। अरे, इसकी सब्जी बनाऊंगी मैं, गोभी की सब्जी बनाऊंगी मैं। हे भगवान, गोभी खाते खाते मैं तो ऊब गई हूँ। केवल दिवाली पर एक बार, एक बार बैगन की सब्जी बनी थी, वा के बाद गोभी, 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 गोभी खाते खाते मैं तो ऊब गई हूँ। डेली डेली केवल गोभी का ही सब्जी बनतो है। हे भगवान, इनका मन पता नहीं कैसा है कि ऊबते भी ना है ये। अरे, गोभी ना खाएगी तब क्या खाएगी? कालाकंद खाएगी? अरे, जाड़ों में गोभी ही चलतो है। अरे हाँ हाँ, बहुत सही बोल रहे हैं। जाड़ों में तो केवल गोभी ही होतो है और तो कोई सब्जी होता ना है जाड़े में, केवल गोभी ही होता है। अरे, तोको का पता, अरे कितनो वेट करने पड़ते हैं। अरे, गर्मी से ही वेट करने पड़ते हैं, तब जाके गोभी का सीजन आतो है। अरे, ऐसे थोड़ी ना आ जातो है। गर्मी में तो हमसे कहती हो कि गोभी लाओ, गोभी लाओ, पीले पीले गोभी का सब्जी बना देती हो तुम। और ठंडी में, ठंडी में इतनो सफेद सफेद फूल है, गोभी का सब्जी ना बना पा रही हो तुम। दीपावली पे तो तूने कही कि मोको गोभी खाए हुए बहुत दिन हो गए, गोभी लाओ, गोभी लाओ, तो मैंने गोभी ला दिया। अब ठंड में, ठंड में गोभी क्यों ना बना पा रही हो तुम? हे भगवान, हे ईश्वर, तुम मोको उठा लियो, यह आदमी मोको जीने ना देगा। अरे, ये तो जिंदा ही खा जाएगा मोको। अरे, मैंने तो तोको कहीं ना खाया है। अरे, तेरे शरीर पे खाया हुआ निशान कहाँ दिख रहा है मेरे सास की? और भगवान ने, भगवान ने तो इतनो बढ़िया बढ़िया सब्जी खुद ही बनाया है, तो तोको का खाने की जरूरत है मोको? अरे, तोको खाने से का फायदा मिलेगा मोको? अगर मैं एक कटोरा भर के जहर पी ले जाऊं, तब भी ना मरूंगा। तोको थोड़ा से काट लूं ना, मेरे प्राण तुरंत निकल जाएंगे। अरे हाँ हाँ, अरे मैं तो कोई डायन वायन हूँ ना, जो मुझे काट लोगे तुम मर जाओगे। अरे, तू कोई डायन से कम थोड़ी ना है। अब बकवासबाजी छोड़, जाके गोभी की सब्जी फटाफट बना। अरे, या गोभी के आगे तो भैया पनीर भी फेल है। ऐसी सब्जी बनाइयो, ऐसी सब्जी बनाइयो कि लगे आ हा हा, ऐसे लगे कि या सीजन में आज पहली बार गोभी का सब्जी खाए हैं हम। अरे, तो कैसे बनाऊं सब्जी? अरे, जैसी सब्जी बनती है वैसे ही बनाऊंगी ना, अमृत थोड़ी ना डाल दूंगी इसमें। अब जैसे मन कहे वैसे तू बना, वा के जिम्मेदार ना है हम, लेकिन सब्जी, सब्जी बहुत नंबर एक आनो चाहिए। और तू मोको ये बता, अरे, तेरे हाथ का सब्जी कब खराब बनतो है? अरे, तेरे जैसे सब्जी पूरे दुनिया में कोई ना बनाता होगा। यही तू जान ले, मैं जितना भी सब्जी तेरे हाथ का बना हुआ खाया हूँ, अरे, सब्जी तो मैं बहुत बहुत जगह खाया हूँ, लेकिन जो तेरे हाथ के बने सब्जी में स्वाद है, वो दुनिया के किसी कोने में ना है। अरे, तेरे आगे तो होटल फेल है, होटल। अरे हाँ हाँ, चलिए चलिए, इतनो बखानने की जरूरत ना है। एक बात मैं तोको बता दे रही हूँ, यह गोभी का सब्जी आज लास्ट बार बन रहा है, अब 15 दिन बाद ही बनेंगे। अरे ठीक है भैया, ठीक है। अरे कबूतरा, अरे कहाँ घुसा आ रहा है तू? अब देखो भैया गदड़िया, हमें तोसे बात ना करनी है, हमें भाभी से बात करनी है, भाभी से। अरे कह लियो भैया, कह लियो। अरे मोसे का, अरे तोको जो बात करनी है कह लियो। अरे क्या हुआ देवर जी? अरे आज आप बहुत गुस्से में दिखाई दे रहे हैं। हमें तो लग रहा होय भैया, या का आज कोई सीरियस मैटर होय। अरे मैटर सीरियस ना, मैटर बहुत सीरियस होय। अच्छा भाभी, तुम मोको बताओ, मैंने तुम्हारा कुछ बिगाड़ा होय? अरे नहीं तो, अरे मेरा क्या बिगाड़ेंगे? अच्छा मोको ये बताओ, मैं या दुनिया में जी लूं कि ना जी लूं, कि फांसी वासी लगा के कहीं पे मर जाऊं? अरे नहीं नहीं, ऐसी बातें काहे को कर रहे हो? अरे क्या हो गया तुम पे? ये बता दियो मोको, शकल से मैं बहुत बुरो लग रहा हूँ? अरे का हुआ भैया? अरे का बात है गई? अरे गदड़िया, तू सुनता रह बस, सारे के सारे बात तोको पते चल जाएंगे, थोड़ा सब्र कर। अरे मेरे दिल पे क्या बीत रहा होय, ये बात सिर्फ मोको पता होय। हमें तो भैया तुम्हारो बात ठीक से समझ में ना आ रहा होय। अच्छा तुम मोको ये बताओ, तुम मोको रड़ुआ रड़ुआ कह के क्यों चिढ़ाती हो, हैं? मेरे दिल पे क्या बीतता होय, तोको पता होय? अरे भैया, अरे इसमें गुस्सा करने वाली का बात हो यार? अरे तुम जो हो, ये तो वही बुलाती है तोको। अच्छा, मेरो शादी ना हुआ है, तो मोको चिढ़ाएंगे? अरे तो शादी क्यों नहीं कर लेता यार तू? अरे तू शादी कर ले, शादी करने के बाद तोको कोई ना चिढ़ाएगा। अरे यार, मैं शादी नहीं करूंगा। अरे क्यों नहीं करेगा तू? अरे जब लड़की मिलेगी तब तो करूंगा यार। सब लोग कहते हैं कि ब्याह कर ले, ब्याह कर ले, ब्याह कर ले। अरे भैंस से करूंगा का मैं? अब यार भाई कबूतरा, जब लड़की ना मिलेगी तो मोए तो लगतो है भैया तोको भैंस से ही करने पड़ेंगे। लेकिन यार भैंस तो बहुत बड़े होते हैं यार, एक काम कर, तेरो शादी बकरिया से करा देते हैं। अब गदड़िया तेरो जादो हो रहा है, जादो हो रहा है, जादो हो रहा है। बेमतलब का मेरा मूड मत मार। अरे देवर जी, अरे तुम तो बेमतलब का गुस्सा दिखा रहे हो। अरे ये तो मजाक कर रहे हैं तुमसे। अरे, यहाँ पे कोई सिनेमा टीवी चल रहा होय का? यहाँ पे कोई मजाक करने वाली बात होय जो मोसे मजाक कर रहे हैं ये? अरे ठीक है जी, ठीक है, अरे गलती हो गई, अब से ये ना करेंगे मजाक और मैं भी ना करूँगी। लेकिन मैं तो यही कहूँगी, तुम अब शादी कर लियो, तुम्हारी उम्र बहुत बढ़ती जा रही है अब। अब बताओ, तुम्हारो उम्र 30 साल हो गया है, 35 साल में शादी करोगे तो कर ही का पाओगे तुम? अरे क्या बताऊं भाभी जी, अरे कोई लड़की वाले आते ही ना है, तो कैसे कइ लूं शादी? अरे मैं यो कह रहा हूँ, अगर तेरी कहीं दूर की बहन हो, वही से करवा दो याकी शादी। अरे क्या लड़कियों की मैं फैक्ट्री खोल के बैठी हूँ का? अगर मेरी कोई बहन होती ना, तो मैं शादी करवा देती याकी। अरे मैं तो अपने बाप की अकेली हूँ, अकेली। अरे तोको अपने बाप से कहना चाहिए था ना कि दो चार और कर लो। बताओ, हमारा दोस्त रड़ुआ घूम रहा होय, कम से कम यही का भला हो जाता। अरे ले ले बेटा गधड़िया, ले ले, ले ले मेरो मौज, किसी दिन मैं भी घोड़ी पे बैठूंगो, लेकिन तोको तो बारात में ना ले जाऊंगो, या बात ध्यान में रखियो। अरे यार, एक बात सुन, टेंशन मत लियो तुम, शादी कराने की जिम्मेदारी मेरो है, कैसी भी करके मैं तेरा शादी जरूर करवाऊंगो। अरे सही में? अरे हाँ, और का, अब तेरी शादी होगी, चाहे कुछ भी हो जाए। अब एक काम कर कबूतरा, चल तू आ जा मेरे संग। अरे बीरपाल, अरे ओ बीरपाल। अरे हाँ भैया गधड़िया, अरे बड़े दिन बाद आए यार चाय पीने। एक काम कर, दो कड़क चाय लगा फटाफट। ऐसी चाय बनइयो कि माइंड खुल जाए एकदम। अरे यार, तू टेंशन काहे को ले रहा है मेरे सास की? अरे ऐसी चाय बनाऊंगो ना कि हार गांठ सब खुल जाएंगे तेरो। अरे ये लो भैया, अरे आ गई गरम गरम चाय। चाय तो बड़ी जल्दी बना के लेके चला आया रे तू। अरे यार भैया गधड़िया, मैंने तो चाय पहले से ही बनाया था। अरे गरम करके लेके चला आया, बहुत कड़क चाय है। एक बात सुन लियो, स्वाद ना आएगा तो एक भी रुपया ना दूंगो चाय का। अरे हाँ हाँ भैया, अरे ठीक है ठीक है, अरे तुम मत दियो बस, लेकिन चाय पी लियो। अरे क्यों रे बीरपाल, अरे तू मुँह काहे को खोल के रखा है मेरे सास की? अरे मच्छर घुस जाए, माछी घुस जाए, हमें तो लगता है भैया तब तो तू खा जाता होगा। अरे ऐसे कैसे घुस जाएगो यार? अरे तोको दाँत दिख रहे हैं मेरो, दाँत दिख रहे हैं? अरे यार दाँत देख के अच्छे अच्छे लोग भाग जातो हैं। दुनिया में तो सब मच्छर को हाथ से मारतो हैं, लेकिन मैं तो दाँतन से पीस देता हूँ। अरे यार, या हिसाब से यार तू तो बहुत गंदो है यार, हमें तो तोसे चाय भी ना लेनो चाहिए थे। अरे देख यार भाई गधड़िया, ऐसे मत कहे यार। अरे तू मेरे मुंह में से भले कोई बुराई निकाल लेगा, लेकिन मेरे चाय में से कोई भी गड़बड़ी ना पाएगा। अरे हाँ हाँ, चल ठीक है ठीक है, अरे मजाक कर रहे हैं। तब बता यार भाई गधड़िया, तू का सोच रहा हो मेरे बारे में? तू मोको एक बात ये बता, तेरे दिमाग में पहले से कोई लड़की है का जो तुम पसंद करते हो, या फिर वो तुमको पसंद करती हो? अरे यार भाई, मैं तो सबको पसंद करता हूँ, लेकिन मोए कोई पसंद ना करती है। अरे ऐसे कैसे तोको पसंद कर लेगी? अरे जब तक जाके उसके पास बातचीत ना करोगे तो कैसे पसंद कर लेगी तोको? देख भाई कबूतरा, लड़की जो है सबको पसंद करती है, लेकिन सबसे पहले एक बार जाके उनके पास बोलने पड़तो है। जब बोलेगा ना, बतलावेगा ना, तो कैसे पतो पड़ेगी? ये बता तू हमें, आज तक किसी लड़की से बातचीत करी है कि ना? अरे ना यार भाई, आज तक मैंने किसी लड़की से बातचीत ना किया है। मन तो मेरो बहुत करतो है कि बात कर लूं, बात कर लूं, लेकिन क्या करूं यार, सामने जाने के बाद बोलने का हिम्मत ही ना पड़तो है मेरो। अरे यार कबूतरा, पूरे के पूरे चूतिया हो यार तुम। ओहो, लौंडिया ओंडिया पटावे की बात चल रही है का? तू अपना काम कर, जाके अपना चाय देख, हम लोग के बात में ज्यादा टांग मत अड़ा। ज्यादा बुद्धिमान बनेगा सारे, मार के जमीन में से धूल चटाए दूंगा तोको। तू हमें ये बता, तोको कोई लड़की पसंद है कि ना है? अरे हाँ हाँ, है है। अरे को है, को है बता? अरे यार, गांव में एक लड़की मोको बहुत पसंद थी, लेकिन क्या करे भाई, वा की शादी ब्याह हो गई और वो तो चली गई अपने ससुराल। तेरी तो साले जिंदगी झंड है। अब देख यार गधड़िया, तू बात बात में मेरो बेइज्जती ना किया कर, वैसे भी पहले से मेरो मूड बहुत खराब है। अरे भैया, गुस्सा काहे को कर रहे हो यार? बहुत बड़ी गलती हो गई मोसे। चल, तोको बहुत बढ़िया जगह पे लेके चलते हैं, चल। अरे ए भैया, ए, अरे पैसा तो देते जाओ। अरे कैसा पैसा दे दूं रे? अरे चाय का, और कैसा? अरे, चाय नहीं पी का तुमने? तुमने जैसा चाय दिया था वैसा का वैसा चाय रखा है, ले जाके डाल ले फिर से उसी में। अरे, ये कौन सी बात हुई यार? तेरा पैसा तब बनता जब हमने चाय पिया होता। तेरा चाय तो हमने पिया ना, सारा का सारा चाय वैसे ही पड़ा है। साला चाय बना के दिया, कह रहा है कि चाय बहुत एक नंबर है, जैसा जहर है जहर। चल कबूतरा, चल। अब सारे अइयो, अब तुम अइयो, कुत्ते का मूत पिला दूंगा सारे तोको मैं। अरे यार भाई गदड़िया, सच में यार, सच में यार, यहाँ पे सुकून तो बहुत है भाई। अरे हाँ, अरे सुकून तो है। अरे यहाँ पे देख रहे हो कितनी लड़कियाँ घूम रही हैं। अरे हाँ यार भाई, घूम तो रही हैं यार। जैसे तू रड़ुआ होए वैसे बहुत लड़कियाँ घूम रही हैं। अरे यहाँ पे जितनी लड़कियाँ घूम रही हैं ना, वो भी शादी करने के लिए किसी न किसी लड़के की तलाश कर रही हैं। अरे सही कह रहे हो भाई। अरे हाँ, तो फिर? तब तो यार भाई गदड़िया, मैं भी अपने शादी के लिए किसी को गार्डन में ही सेट कर लूँ का? एक काम कर, मैं तोसे जो कुछ कह रहा हूँ वही करना तुम। ये जो पीछे लड़की बैठी है, अकेली बैठी है बेचारी, हमें तो लग रहा है बहुत परेशान है ये। एक काम कर, तू या के पास जा और या से बातचीत कर, और बात बात में बीच बीच में या बोलते रहना कि तुम बहुत प्यारी हो, बहुत सुंदर हो। तारीफ पे तारीफ, तारीफ पे तारीफ करते रहना या का। वैसे तो तारीफ करने के लायक है नहीं, लेकिन तारीफ पे तारीफ कर देना। अरे यार गधड़िया, कहीं ऐसा ना हो यार कि मार ओर के पिटवा बना दे मोको। अरे मारेगी काहे को रे? अरे तू या के संगे कुछ कर रहा है का जो मारेगी? अरे हाँ भाई, सही तो कह रहे हो। अरे मैं तो सिर्फ हाल ही चाल पूछूंगा ना, और क्या करूंगा? हाँ तो फिर जा। अरे तो कैसे कहूँ यार, बताएगा कुछ? अरे यार कुछ आइडिया बता भाई, आइडिया बता। स्टार्टिंग में क्या बोलूँ या को हम? अरे जाते ही पहले कहना, "एक्सक्यूज मी।" क्या कहा, क्या कहा? फिर से कहो तो एक बार। Excuse me. अरे यार भाई गधड़िया, मेरे मुंह से ना निकल पा रहा है हो यार। अरे कुछ दूसरा वाला बता यार। अरे अगर कोई वर्ड हो तो हिंदी में ही बता दे यार मोको। अबे पूरा का पूरा चूतिया ही है का? अरे इंग्लिश का वर्ड अलग ही होतो है। हिंदी में अगर जाके वा से बोलेगा तब तो वो तोको गंवार समझेगी, और गंवार से कोई प्यार ना करतो है। या के लिए मैं तो सोच रहा हूँ तू जाके इंग्लिश में ही बोले, लेकिन तू तो यार बोल ही ना पा रहा है। अरे यार भाई गधड़िया, अरे हिंदी में भी तो कोई मतलब होता होगा। हिंदी में या का मतलब होता है क्षमा करो। और बता दे यार, दो चार वर्ड और बता दे यार। और का बोलूं? अरे तुम जाके वा के पास ये बोल दियो, "अरे मैडम, मैं तो आपको डेली देखता हूँ, आप यहीं पे आके बैठती हैं और बहुत उदास लगती हैं। अरे कोई दिक्कत परेशानी है का आपको? अरे बता दियो, हम आपके परेशानी को सॉल्व कर देंगे।" हाँ भैया, हाँ यार, अब तो बोल दूंगा यार। का बोलूं यार? अरे दिमाग से उतर गया यार मेरे तो। अरे ओ भाई गधड़िया, अरे का बोलूं यार? अरे दिमाग से उतर गया मेरे। अरे का बोलूं पहले? अरे हमें भी मरवाएगा का साले तू? हमें ना पता, जो कुछ बोलना है बोल दियो, बोल दियो। अरे मैं यो कह रहा हूँ मैडम, अरे सुन रही हो? अरे हाँ, बताइए। अरे आपको कोई दिक्कत है, परेशानी है का? अरे नहीं तो, हमें तो कोई दिक्कत परेशानी ना है। अरे यार, इसके पास तो कोई दिक्कत परेशानी ना है, अब या से हम का बोलूं? अब देखो मैडम, तुम मोसे झूठ मत बोलो, मैं तोको रोज देखता हूँ, यहीं पे आके बैठती हो, कोई दिक्कत परेशानी तुमको जरूर है। और तुम क्या सोच रही हो, मैं ना आता हूँ यहाँ पे? मैं डेली आता हूँ, डेली देखता हूँ तोको। हमें तुम बता दो, कौन परेशान करता है तोको? हमें तो लगता है बेटा तू तो गया, अब मैं निकल लूँ यहाँ से। अरे मैं कह रही हूँ ना कि मुझे कोई परेशान ना करता है। अब देखो मैडम, तुम मोसे झूठ मत बोलो, तुमको कोई ना कोई परेशान जरूर करतो है। अगर तुमको कोई परेशान ना करता तो तुम यहाँ पे आके उदास क्यों बैठती हो? अरे सुनिए दादाजी सुनिए, ये लड़का हमें छेड़ रहा है। अरे कोई है? अरे भाई, अरे भाई, ये तो झूठी है। अरे को है बेटा, अरे को है, बताइयो तो हमें। अरे अंकल जी देखिए, ये आदमी मोको बहुत परेशान कर रहा है कब से। अरे क्या हुआ भाई? अरे कैसे भीड़ लगी है इतना? अरे चाचा जी, चाचा जी, ये लड़का मुझे छेड़ रहा है। अरे ना भाई, अरे ना भाई, मैंने किसी को ना छेड़ा। मारो साले को यहीं पे, जो होगा सो देखा जाएगा। अरे छोड़ दो, छोड़ दो भैया, छोड़ दो। अरे मैंने किसी को ना छेड़ा, अरे छोड़ दो।